अरे बाप रे बाप, मोबाइल गिर। क्यों रे? अबे, ई ब्रिज कहाँ बहुत दूर से बे? हम बनाई। इतना बड़ा पाथर रहा है, हाथ हो जाए तो बघवे खाए। अबे, ना हो। चलो भैया, खदिया भाई गा, चलो जीव का तनिक सुकून मिला यार। खेते में बहुत मेहनत करत है यार, भेज दिया था घर वाले, का बताई यार। चलो खाद भाई गा, चली तुम यार। या भैया, बाइकिया हमार। देखो तो यार, ये खेत में नहीं लाई सब बाइकिया वाइकिया। देखो तो एकदम भैया का जाए ना घूमे थोड़ा। अब यार, एका पोछे परी, रुक जाए, पोछ के चमकाई दिया आज एका। ये देखे भाई, हाँ भैया, नवई लावा है एकदम। अरे, या है यार चश्मा। कोई भैया बैठाए ना भाई, ये बहुत जने देख लेते हैं ना, तो लाठिया लगता है कि हमहू बैठाए ले, हमहू बैठाए। चश्मा भुलाई जाए तो नहीं, चश्मा, अब चश्मा लगाई थे और चली सन भाई। तू घूमे ना जा तो मजा बिल्कुल ना आवे। मैं वापस मोटरसाइकिल मांगा, मैं यहाँ कहीं है कि कहाँ जाइए रे? देखो नहीं कि यहाँ समझ में ना आया, और साला गली का। का रे, मेरे का बकबकात है रे? अरे यार, चली हम घूमे के। भैया, ये कार वाली। बाइक तो चला पहले से। मार तो इज्जत उतार देते, तो कोई बात बोलते। ज्यादा तो नहीं ना, घूमे ना जाओ तो मजा ना आया। तो वो तो बात ठीक है, लेकिन अपने पास जब कोनो साधन, बाइक वगैरह हो तो और मजा आवत है ना। हाँ, का करा जाए बे, कुछ कोनो जुगाड़ है? हाँ, ये जुगाड़ तो है भाई, सच्ची में फ्री के सेवा है। चाहे जहाँ जाओ। हाँ। और कहाँ कहाँ जगह, बताओ, बताओ, बताओ। जहाँ तुम्हें जाए को लोग बताई दी, सच में बैठ के जाबो ना तो लोग अरे भैया, तो बताओ, खाली बताओ तो जाए, हम घूमे जाए, बहुत मन कहा था घूमे। वाह, वे फड़को कोई परवा जोन भैंसी में ना बात दिखा थी। हाँ, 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 वाह, वाह, वाह। बैठा जाए, ये ग्राउंड घुमाए दो ना, कोई ऐसा इंसान हो जो पलट के ना देखी, सच में, मजा आ तो जाए। अम्मा इतना गिरा समझा, हम भाई, गिरा भाई का से, बे? भाई से घूमे जावे हम। ये वाले जब मने अपने टका लागत है, इतना नवा नवा कपड़ा पहन तो भाई से बैठ के घूमे जावे। कपड़ा से ना हो सके। ए तारिक, ए तारिक भाई, ये बात नहीं जान पायो। का भा? बाइक लावा है, बाइक का है? तरीका नवा बाइक लावा है। तरीका नहीं, नूरुद्दीन लावा है। अरे, का बात? नूरुद्दीन लावा है। हाँ, फोनवा लगाओ सारे के पास। रुक, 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 अब तो होइगा भैया घूमे जुगाड़। साले का, उनका बोले ना कि हम ग्रुप मान ले, तो कतई ना रहे, बहुत कमीना लड़का। कंजूस तो है। कमीना। कुल चुप्पे रहो, फोनवा लगाई। आ, एक बात और है। रुक जा, चुप्पे रहो, चुप्पे रहो। ये क्या करे फोन आवत है? यार, मेरा फोन करत है यार। हेलो? अरे, कहाँ है यार नूरुद्दीन? हाँ, अमीर। अरे भैया, नवा बाइक लिया उसने हन। अरे यार, बाइकिया तो लाए हैं, हमको पता है यार। तू का क्या बतावा? हाँ, सुने हन भैया, पता लाग है। अरे यार, चल यार, कहूँ घूम आवा जाए यार, बहुत दिन हो गया ना घूमे के ना, चल कहूँ घूम आवा जाए। यार, हम ज्यादा घूमे बैठाए ना पाइब यार भाई, हम कहीं नहीं, घर वाले कोई बैठाए उठाए ना। अरे यार, तो जब होते, जब घरे वाले के बात बताओ तो। भाई यार, अच्छा सुन, अकेले तोका बैठा, कोई बताए ना हम। हाँ, ठीक है, ठीक है, अकेले रह भाई, अकेले, कोई ना है, एकदम अकेला, एकदम तन्हा। क्यों रे? कोई है ना हमरे लगे यार, यही सोचे का बुलाया ना। है ना, हम आई थे ना, उठे हुए तेरे। तारिक तक ना बुला लिए बे, हम दुई जने रहा जाए ना बस, नहीं तो यार, नहीं, पंचर उंचर हो जाए तो और भी नवे बाइकिया है। हाँ भाई, हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ, चला जाए, जितना घूमा जाए कि का बताओ। ठीक है, ठीक है, ठीक है, हम आई थे, तब उठे रहो, हम आई थे। हाँ। अब मजा आएगा, आवत है, आवत है, भैया लेके। देखो, का कहा गया कि अकेले हमसे कोई ना है। अब जावे, जैसे आई, तीनों मिनट लग गए। अगर वो दूर से देखी ना, हाँ। कतई वो वापस से। एक काम करो, बिल्कुल लुकाए चल जाएंगे। जैसे ही खड़ा हो, तो तुम लोग बस अचानक लेट। हाँ, देखो, जाओ, लुकाए जाओ, चुप्पे बैठो, चल, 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 चल। का भाई यार, देखात नाहीं है। आवा ना है भाई। का बा अमीर, आवा कि ना? अरे हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, आई तो बताई भाई, टेंशन ना ले, तो बैठा रहो, खाली दुकान रहो बस, आई तो बताई। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, आई तो बताओ। अरे आई गया भैया। अरे बाप, नवा बाइक बे एकदम से। अरे रख बे, हटवा। अबे छोड़ तो दे यार। अरे मेरी जान, अबे नवा ही बे एकदम। यार, तै तोर साथ गद्दारी कैसे की ना बना, लेकिन बाइक एकदम नवा ही बे एकदम। यार देख आवाज आवत है। भैया, चल बे, चल घूमे आवा जाए, चल, चल। अरे भैया, नवा लाया, आज कौने कंपनी खोल? अबे होंडा। होंडा है रे। देखा था, चमकवाए रही तो कोई बैठा नहीं। अबे, तो फोटो खींच। भाई, भाई, अरे भाई, जबरदस्त। अरे बाबा, कैसा, कैसा लागत है? अरे वाह। हम बुलाए ना, हम बुलाए ना भैया, तोरे को हम बुलाए ना बे। सच बताई? हाँ। सच बताई? बताओ सच, ई काहे बलाइन का उनका? हम बला, तेका लागत हम बला सकित है? हम ना बला सकित है। हम वही लागत है, जब हम कहा दिन तो ऐसे ऐसे कुछ करी सी। तो का बात? ओए, बाप रे बाप, मोबाइल गिर। फोड़ डाल पूरा मोबाइल। साले, तुम तो गिराया हो। तोहरे हाथ में गिरा है। हम नहीं जानी तो पुलका ले जाए पूरी तुका। उतर, उतर हमारी गाड़ी। ए, ना उतर। भग, भग, भग। लइके किसके ना दिए? तो लइके जाए पूरी हम मोबाइल तो डाल भरे इतना ज्यादा हमार पूरा फूट गया है। बप्पा हमार मार डरी है। लइके किसके ना दिए? ओके, ओके, उतर हमारी गाड़ी। मैं वहाँ बताई देता है। लइके गए कल तीनों मिला हम चल, लइके चल। ऐसा कैसे करो, लइके जाए पूरी। ना, तीन जन को हम हमार मोबाइल फूट गया पूरा, तुका लइके जाए पूरी, नहीं जानी हम वादा करे रहे कि एक जन का तो हम नहीं जानी थे मोबाइल। तू बता, हमार मोबाइल फूट गया कि ना? वो तो सही रहा बे। तू तोहरे हाथवा तो लागे। हम का कह रहे तो का? कि हम लइके जाए पूरी, नहीं जानी थे। हम का कह रहे? ये तो का बैठा, तीन जन का काहे बुला लिया? अब भाई मार दे। भाई मोबाइल फूट गया यार, लइ चल यार, हमार बहुत बुरा, हमार नुकसान होइगा, देखा चल, तो हम नहीं चली, चल, चल। हम ना आए, चारों मिला जा भाई, हम साथ में जा भाई, तुम मिला। यार, अब आई गया तो, अब ये का बता, ज्यादा रोना, रोना। फूट गया। चल, तो हम नहीं चली, चल। हम जाब तो चारों मिला जाब, तुम्हार मोबाइल फोड़ा हो। समझा करिया, कहूँ पंचर उंचर हो जाए तो? पंचर कैसे हो जाए? नवे मोटरसाइकिल पंचर हो जाए। जोन चार मिला रहे, पूरा कल्ली काट के भाग गए। हाँ? बाबा, वो बता कि जोन मोबाइल तू है ना, हमारी जिम्मेदारी तीनों लोग का है। वो सोचा थे कि हम हो ना दिए पर पैसा। अब तो तुका ले जाए करिए तीन जने, हाँ। तुका ले जाए करिए, हम भाग गवा तो कोनो बात ना है। हाँ? तुका ले जाए करिए। बताए दिए यार, तुम चल ले, तुम चल। ओकर मोबाइल का नुकसान बा, ऊपर से नौटंकी करत है। चल ठीक है, चल, चल, चल ठीक है। एक तो बाइक ले। अरे, भैया नहीं ना। ना लेकर नहीं तो अब तो चुप रहो बे। अब ये वजह से कहूँ ना ले जाबे। अरे, ये तोरे वजह से नौटंकी नहीं, तोरे वजह से तो मोबाइल का है। अरे, चल ठीक है, चल, आई देखा, हम बनवाई लेबे, छोड़। ई समझ। चल, आई हम बनवाई लेबे, ले चल, तो ले चल, मोबाइल फूट गया है। चल। बैठ, बैठ बे, बैठ, बैठ, बैठ। अगर ज्यादा कुछ बोली सच में तो ऐसे बताइए, ऐसे हम दिमाग खराब। चलो घूमा जी, नौ नौ बाइक से सारे चुप्पे रहा। हाँ, अगर कहूँ कहीं कुछ ना कहीं, कुछ कहीं तो हम मारा जाए। बैठ, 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 बैठ। यार, नवा नवा बाइक पर बैठा हम। यार, नूरुद्दीन, तू बुरा ना माना यार, आपसे हम थोड़ा मोबाइल हमार फूट करा करो, जैसे कि कुछ ज्यादा बोले लागत है बे। ना, ना, चलो, कोनो बात ना है, चश्मा दे देबे। अरे, हट, हट, हट। क्यों रे? हाँ, यार, चश्मा। चल, अच्छा, चल, चल, चल। चल, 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 मार्केट चल। ओ, मेरी जान। अरे, काहे रोक दिया यार? देखा ना, वो बिरजिया है। हाँ? बिरजिया यार, ओकर रुक जाओ, उतर। अरे बाप। उतर जा, मत निकाल, निकाल, निकाल यार। कहीं लोग हम बाइक है, ब्रिज हो कि छोट बड़ी पुल है। ई साले पंचर उंचर उतर जा भैया, उतर जा यार। पंचर निकली, कम से कम तीन तीन जने बैठा तो हवैयो ना। अरे भैया, तही चल, चल मेरे भाई, आओ, आओ, अगवा हम बताई थे ना, आओ। चल। हाँ, लेके चल। तोरा साथ में आइ फंस गए हम, कसम से ना उतन कौन नहीं। अबे यही पाए के तुझे कहूँ पंचर उंचर होइए तो आओ। चल अच्छा चल यार, चल अब का बताई। अरे हेलो, देखा करे कंकड़ उंकड़ आई तो बताए भाई। अबे मेरा ये कहाँ लाए थे का बे? हाँ? ये यार, छोड़ यार। अरे भैया चुप रहो। अबे ये ब्रिज कहाँ बहुत दूर से बे? हम बताई, हम बताई। चुप रहो ना, ले घर ना ले जाए, हियाँ रह जाइए। घर ना और संझा होन जात है। ले भाई, हम बहाई ना दी, बैठो। अबे तो भैया हम जाए तो, हम अकेले जाए। रोड पर काहे चलाओ बे हमेशा, जब छोड़, छोड़, ऐसे आओ, बताइए, ऐसे आओ। सुन यार, संझा होई गए ना, तो गन्ना ले गवा तो देखत हो, ये खाई ले हैं बाघ वाघ। चुप्पे रहो खाली बैठे। तो चुप्पे रहो, रहाई दे भैया, हमहू फंस गए ना, कसम से ना होतन तब नीक रहबे। ऐसा। आई तो कंकड़वा को देखा करे। हाँ, तो देखी तना। चढ़ाई है एक बार। चल, हाँ। अरे, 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 अरे। हाँ, चल, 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 चल। हटाई दे भैया, ये दे। ये इतना बड़ा पाथर रहा है ना, हटाई दे, पंचर हो जाती। चल। चल, चल। एक तो पाथर ना पड़े, चल। हाँ। हाँ, ना, ये तो बस, बस रोक। ए भैया, ये देखा करे। देखिए, कच्चे में ज्यादा तो ना है। नहीं, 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 ज्यादा ना है, बस तनी भर है। देखिए भाई। हाँ, हाँ, बस आई जा, आई जा, आई जा, आई जा, आई जा। बस, बस, ठीक है, ठीक है। अरे बाप रे, ये छुरी गड़ गवा। अरे यार। No, no, no. अरे, ये क्या रे? रुक जा। अरे बहुत छोट रहा यार, बहुत छोट रहा, बहुत छोट रहा। चलो यार, आओ, आओ, जल्दी आओ। बस तनी भर और बचा है। एमन नौटंकी बाज हम कहूँ एकर देखबे नहीं कि ऐसन लड़का। यार होइगा तोरे कुल के चक्कर में। तोरे कुल के जोन तोर बैठ यार। हरकतिया है साले, एक तो बाइक रखे हो तो जैसे चल भैया। ए मां, आज हम नाटक चलाए, हम तोरे ऐसी चलो, ऐसी, ऐसी है रस्तवा। अब काहे रोक दिए यार? ई मने तुका गड्ढवा दिखा दे, एकदम पुलवा खत्म तुका नहीं दिखा। अरे भैया। भैया, यही। अरे, तू दूसरे रास्ते से चले, चले, इसने जा। पूरी माँ हमें नहीं चढ़वावे थे। अब उतरो बताइए, ए उतर यार। दोस्त, इतना यार, इतना गहीर है यार, कहूँ बेरिंगवा में खराब हो जाए तो। भैया, हम तोरे साथ है, आज फंस गया, हम बताओ। उतर यार, उतर, उतर, निकाल रहे थे यार, उतर जा भैया। निकाल ले भैया। तू उतर के देख, हम उतर के देख भाई, कौन में रहे दे, रहे दे, अपना उतर गया, हम उतर के देख, बस। चल यार, चल। अरे भैया, आज ना घूमे के प्लान बनाए होते तो नहीं बढ़िया बात यार, अब क्या बताई, तोरे साथे आए के फंस गया है नहीं यार। देख, हम काटा वाटा ना पड़ा। कुछ ना है भैया, निकाल, एकदम चिक्कन है। काटा वाटा रही ना तो दिक्कत हो जाए, बे पंचर हो जाए एक तो। अरे भैया, तोरे साथे ना आए होते तो नहीं लाइक, लाइक, पलिस्तर करवाई दी, कम से कम 50 आरसीसी करवाई दी। तोरे साथे ना आए होते तो नहीं रहा। आज परेशान कर डाली भैया। ना घूमे के प्लान बनौतन और ना ई सब होत। चुप ही रहो बे। रात हो जाए तो बघवे खाई। अबे ना होता, अगर ज्यादा कुछ बोल तो सच्ची में कहीं मारब अब। और मूड ऑफ है आज। अब भैया पार होइगा, अब तो तो कहाँ तक ले जाइए पैदल? पार होइगा, बैठ, बैठ, बैठ यार, वो तो नहीं खाली बताना। वो तो अब आगे नौटंकी में चल यार, बैठ यार। अरे तोरे बाइक वाले हमने तो कब्बो नहीं मिलत नहीं। अरे यार, ये कहीं ले जाओ बाइक। अरे यार, पूरी आ गई। No, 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 no. देखा तो तहूँ समझा सकते तो समझदार। अरे कितना समझदार बनी बे। दिमाग खराब किया। चलो। उधर, उधर, अरे, उधर, उधर। पहले छोड़, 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 छोड़। हे गाइस, तो भैया वीडियो कैसा लगा कमेंट में बताओ और लाइक कर दो यार, एकदम से बस वीडियो को फैला दो एकदम से। सब्सक्राइब कर दो भाई, ज्यादा से ज्यादा। शेयर करो, सब्सक्राइब करो, वीडियो के लाइक करो, काहे आजकल कितना मारेंगे, बहुत बेरहम है यार कसम से।